अरे बड़की जिज्जी, ई कहाँ ये हरिया धान काट के लेके आई है? भीज भीज के काटत हो तू। दादा, यतना परेशानी, नवरातन चालू होई गए, और आज से तुम्हें भूखी रहे के है, और तू बैठ के धान ढोवत हो, और बड़े जने का करत बाटे, ना वे धान ढोए पावत हैं। अरे बहिनी, अब तुहसे का बताई, नवरातन तो चालू होई के बा, माता जी के मूर्ति उर्ति घरे लाके बैठाए दिहे बाटी, लेकिन दहिजरू के पूत वन्हे उनके खटिया निकरे, वन्हे काव कही, मने वह जानत है कि नवरातन 9 दिन भूखी रहे के वका, तब काम करावे भेजत है। अपना एक तिरी नाई डोलइहैं और खाली बैठ बैठ के चौराहा पे, यह चौराहा पे, वह चौराहे पे बैठ के ताश खेलिहैं और समोसा खइहैं, चाय पीहैं। मने बताओ, इम हम धान बोझ ढोत ढोत परेशान होइ जाइत है। पानी बरस गया रहा, हम कहन जाई देखि आई दादा, नाहीं तो कुल बहि जाई। और देखेन तो कुल लोटि गए रहा बहिनी, दखिनहा कुल लोटि गए रहा, का करी? तो हम कहन चलो लाओ काट लिए, थोर बहुत सहादवे कत्ती गैया भैंसिया बाटी, तो थोर थोर काट के दे दे, सहादा खाई लीहैं, उन्हन के पेटवा भर जाई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, 9 दिन भूखी रहबू ये मोर बड़की जीजी, तो काम करबू तो तकलीफ नाई होई तुहैं? अरे दखिनहा बहिनी, तू नाई जनतिउ। अब सुनो बताइत है हम, हम भूखी रहबे तो हमें कौनो तकलीफ थोड़ो ना है, हम माता जी के नाव लेके भूखी रह जाबे। ई 10 दिन का हुआ, हम 15-15, 20 दिन, 20 दिन भूखी रह जाबे। नाई जनतिउ, 25 किलो आलू मंगाई लिहे बाटी, 2 किलो मूंगफली मंगाए हई, आ ओकरे बाद में साबूदाना मंगाए बाटी, अब बनाए के बढ़िया बढ़िया खाबे। और 5 किलो सेव मंगाए बाटी, 2 दर्जन केरा मंगाए बाटी। और तब कैसे पता चली भूखी रही चाहे ना भूखी रही, ओमे है कौन बात बा? आवा करी और खावा करबे, कौनो दिक्कत तो बाय नहीं। अरे त बड़की जीजी, बड़े जने भूखा रहत तो वह का खात हवे, भूखा तो नाहीं रहत है, तुहीं भूखी रहती तो वह का खात है? फला फ्रूटवा वन्हे नाहीं देती बड़की जीजी, का खाए का? अरे दखिनहा, तू समझते नाहीं हो बतिया के। वह भूखा रहत है कि हम भूखी रहित है? खइहैं वह कि हम खाबे? वह का खइहैं, वह जब भूखे नहीं रहत है। हाँ, केरा सेव हम अपने कत्ती लाए बाटी कि वन्हे कत्ती लाए बाटी? और वह भूखा रहे ना रहे, कौन फर्क पड़े वाला हुआ उनके लिए? हाँ, नहीं तो भूखा हमरे रहित है, सुबेरे उठ के पूजा पाठ कई के, ओकरा में भोग लगाए के, खाना खाए के, तब देखत ही पूरा बोझ ढोए डारेन है, कौनो फर्क नहीं पड़ा है। लेकिन अब कहि देब ढोवे के, तब उनके कुल निकल जाए, कहिहैं हमरे तो ई नाहीं ढोए पाइब, ऊ नाहीं ढोए पाइब। मने बताओ, हम उनके ठेका लेहे बाटी कि कुल ढोई हमहीं और कुल काटी दाई और कुल ओकरा में घर ही में ले जाई बना खियाई बन के लोग के? अच्छा बड़की जीजी, कुल बात छोड़ो, कुल तो ठीक बा, जवन चाहे ढोओ चाहे जवन ना करो, वो बात नाई है। लेकिन एक ठो बड़की जीजी, कौनो भक्ति गाना माता जी के सुनाई देती, बड़ा हमार मन करत रहा सुने के, एक ठो सुनाई देती मोर बड़की जीजी, तो बहुत उपकार हो तोहरे ऊपरा। अरे बहिनी, दखिनहा एक ठो का बजाओ है, दुई ठो सुनि लियो, ओमे है कवन बात बाय? अरे निमिया के डार मैया डारेली झुलुआ हो कि झूमी रे झूमी ना। निमिया के डार मैया डारेली झुलुआ हो कि झूमी रे झूमी ना। मैया के झुलुआ झुलैबे हो कि झूमी रे झूमी ना। अरे झुलते झुलत माई के लागल पियसिया हो कि झूली रे झूमी ना। अरे बड़ा बढ़िया गीत गायो बड़की जिज्जी। और चलो अब चला जाए घरे, पूजा पाठ करा जाए। अब धान वान बादे में ढोई वोई, रहाई दियो, ये कुल काम हम करे कब नवरातन भर कुल पूजा पाठ करो, धान वान बादे में ढोई वोई। अरे घरे तो चलबे अलबे करबे दखिनहा, एक ठो तुहू माता जी के कोनो भजन वजन सुनाई देती तब चला जात। अरे सातो भवानी के रथ तैयार नवरात्र में, चल देहली भगतन के बाटे दुलार नवरात्र में। जहाँ देखी माई के मंडप सजल बा, अरे स्वागत में सेवकन के गीतिया गुजल बा। अरे फुलवन के बरस नवरातर में, चल देहली भगतन के बाँटे दुलार नवरातर में, सातो भवानी के रथ तैयार नवरातर में, चल देहली भगतन के बाँटे दुलार नवरातर में।